अपनी बहिनन के कार लइके चली आ, चली जा। अपनी बहिनन से कहि दियावा कर के लइके बैठा के चली जावा करइ। हमरे लगे एतना रुपया नहीं, जौन ज्वारा बटवारा धरेन अपने झिनकुआ के शादी खातिन कि जौन है कि लइ लेई मोटरसाइकिल खरीद लेई। अपने बेटवा के बियाह करबे तो ओहिमा मिली जाई। हेलो, हेलो, हाँ नमस्ते दीदी, आइ गयू? अरे बहिनी, आइ गएन, कब का आइत है, राखी के मुहूर्त 2 बजे का निखरा जात बहिनी, आओ कहिया आई हो? अरे आइत है दीदी, बस रतवे महन, अब तुम फोर व्हीलर से आई हो या भाई, 2 मिनट में आइ गई। हमरे लगे कहाँ गरीब गुरबा मनई साइकिल से आइत है। अरे बहिनी, साइकिल से आ चाहे बग्घा से, जल्दी आइ जा, सथवे सब जनी बहिनी मा राखी बांधा जाए। बस, बस दीदी, बस, बस थोड़ी दूरी रतवा रहि गए, नहरिया पे पहुँची गए, बस पहुँचइन वाली हन समझाओ। आ जा बहिनी, आ जा जल्दी से। अब चला, हाली हाली चला, आए रहा। हमरी बहिनी का फोन आइ गा, सब बहिनी पहुँच गई। अरे तुम्हरी बहिनी का फोर व्हीलर से अइहैं तो आइ जइहैं जल्दी हवाई जहाज से। चलो अच्छा ठीक है, हवाई जहाज से।